चिंटू बप्पा, आवे, आवे घरे तो आज उनका बताई थे, आज उनका कौन गत करी थे, वोनहीं जनिहैं आज। वन्हे जो कहूँ दूसर बुलाइ लेत है तो पट्ट दिन चला जात हैं। आज आवे, जौन विधि लड़ाई होए ना तो आज सब दुनिया जानी जाए आज। वे मरी जाती हैं, उनका हैया भगवती माई, उनका बटोर लइ जाए, चार के कांधे चली जाए, हरदम फोन बजावत रही हैं। उनके माई के रोज कुछ न कुछ घटा रहत है। अब जब हमरे मुहारे आइन तो उनके खैर नाइन, उनका पकड़ के टंगरिया चीर दियब। अगर ना ऐसे कहन ना तो हम फलाने की बिटिया ना हैं। अब ये आवे तो इनके तो कवन हजामत हम बनाउब, यनहीं जनिहैं। अरे बड़की जिज्जी, केकरे ऊपर खफा भया हव? तोहार बड़े जने हुए बहिनी, तोहार बड़े जने, तोहार बड़े जने फूके लायक है। वस उनके कमाही में आग लाग रहत है, धुआं फूट रहत है। वस केहू काम पर जाए तो इनके पैसा बढ़ा रहत है। पैसा रहे तो इनके घरे, उनके घरे। आज गवा है सुल्तानपुर, का जनी काव करे। देहे रहिन हमरे माई पैसा धरे रहन है चोराए लुकाए, ओका जाने पाए मांगत रहे नाई दिहन, चली गए खेते का लंग, का जनी कब लेके निसार के लेके चला गए। आज आवे तो उनके हम बताई, आज विधि भई लड़ाई हुए। अरे जाओ मोरी जिज्जी, मर्दन के आदत नाही हुअत है ई सब। तोहरे विश्वास ना परे बड़की जिज्जी, हमरे एक जने हैं, चाहे जहाँ पैसा धइ दी, ऐसे परा रहत है, ऐसे अलमारी में होइगा, गौखा में होइगा, कहूँ होइगा, लेकिन नाई बा कि हम जब तक ना दी तब तक वे लइ लिए। अब आज तक का झोरा झंडी तो कभो टटोरे गबई ना किहिन। आज तक जिज्जी, जब हमें 50 रुपया देहे ना, तो 25 रुपया मगिहैं ना। और जिज्जी जब मगबो करिहैं, तो बड़े लजाए लजाए मगिहैं, कहिहैं कि दइ दिया 10 रुपया, हम जाई एक ठी सिगरेट पी लियाई। उहे जिज्जी, उहे आदत एक ठी बाय बुरी, और कौनो चीज में कमी नाई बाय उनके। अरे हमार बहिनी, तुसे कहब तो विश्वास ना परे, 10 लीटर पिपरमिंट के तेल रहा है, गन चौराहे पे जौन है तौलाए आए रहन है, बेची आए रहन है, ओकरे लगे जौन है ज्यादा पैसा नाई रहा, कहिस कि ले भौजी जौन है आधा पैसा लइ लिया, आधा बादिन दइ देबे। हम कहेन चला ठीक है भैया, बजारे जारे उबे आपन लइ लेबे, आए तब तक हमार खर्चा चला करे। ओकरे बाद जब हम एक दिन गएन, हम कहेन भैया लाओ पैसा दइ दिया, हमें कहता हुए भैया तुहे पैसा नाई दिहिन ही, हम तो भैया का कहिए ना दइ दिहन है। अब हम काव कही ललका, हमरे काटा त खून नाही। जो घरे आएन कहे लागेन, तो ऊपर से हमसे लड़े लागे, कहता हियाँ उधारी रहा, हुआँ उधारी रहा, दइ दिहन हम, हमें लगे पैसा नाई ना। अब बताओ हम कौने कौने करम से एक एक रुपया हम जोड़ बटोर के धरी कि हम घर के खर्चा चलाई। ये हेज्जा कटऊ, ये हेज्जा कटऊ घरे के कहूँ मटर आए, कहूँ सरसों आए, कहूँ चना आटे, लइ जाए, लइ जाए, चोरी चोरी जइहें बेच लइहें दुकानी पे। और जो कहि देई तो हमसे लड़ ठाड़ होइहें। हाय रे मोरे मैया, हाय रे मोरे बपई, हम नाही जानेन कि बड़े जने यही तरह के बाटे। अरे कम से कम नाय कमात धमात रहे, कम से कम चोरी चमारी तो नाय करे के चाही कि घर इनके चीजिया लइ जाए चोराई के बेच लिए। हे भगवान, कहइ नाय चाहे जिज्जी, हम तो जानी कि तुहिन खराबी हा, चारी ओर तुहिन जौन हा बोलत ही, बदनाम रहत ही। अरे इनसे नीक तो हमरे छन छन के पापा हैं। अब यह देख लियो बहिनी, यह आटे, यह तोहरे आगे आए, यह हम जब कही थी कुछ तो हमहीं बदनाम होबे करब कि मोटका यस हईन, मोटका वस हईन, घर के मार दहिजरई जाने। उहे एक ठी हमार बेटवा बाय, आज तक का कहियो नाय भवा कि हाँ एक ठी चवन्नी तक चोराए हुए, बिना पूछे लेहे हुए। आ ये घर का बंद करे लाग है ये। जब इनके लगे रुपया न रहि जाए, जब जनिहें अब कहूँ से लग्गी बास ना लागे बे, तो हमरे जीव का लगिहें। कहिहें अपने अम्मा से पैसा देवाई दिया, अपने भैया से पैसा देवाई दिया, अपने माई से पैसा देवाई दिया। बतावा, हमरे जीव का लगिहें तो। हम कौने मुँहे माँगी उनसे? जब आवे लागी थी नैहरे से या जाई थी, नाई न कि जौन है दुई पैसा की चीज, कौनो चीज लेके चली जाई, या आवत के हम उनके धारन के हाथे पे चार पैसा धई दियई। अरे जाओ जिज्जी, ई आदत तो बड़े जनिन नाही नीक लागत। और गाँव में तो बड़ा नीक नीक बनत हिन, और तोहका कहिहीं कि जौन है हमार मेहररुआ बहुत हमका बोलत है, हरदम लड़त रहत है। आइ जाए आज, आइ जाए, आज आइ जाए, उनका जवन दुर्गत करब ना, कि आज वोनहीं जनिहें। आवे तो घरे, आवे आज, आवे, जौन थरिया पे पेल के कुर्ता चढ़ाए चल दियत हिन ना, गाँव गाँव गवई करत हिन। अब आवे, एक ठी आने के बिटिया लइके आए हैं, नाई ना कि कहियो जौन है चाट पकौड़ी फुल्की कुछ लाके दइ देई कि हाँ लिया तू खाई लिया। आखिर दूसरे के बिटिया आए, पतुआ हटे, हमरे तो बिटिया नाई भाई हुए। अरे दादा, का होई गयो तोहरे सब चिल्ल गोहार मचाए है हो? आई गयो, आई गयो, आओ, आओ, तोहार स्वागत बा, आओ। अरे हम ऐसन कवन काम कइ दियन जौन हमार स्वागत करे बैठी आओ? अरे स्वागत आगत गवा सब भार। पहिले तू ई बताओ, जवन हम रुपया धरे रहेन है तख्ता के नीचे, हम बिस्तर के नीचे, वो के लइके गवा है? तुहीं लइके गवा है। अब बताई दियो सीधे चुपचाप मार के, और हमार पैसा लाके दे दियो, नहीं तो आज जान लियो गई मुखौटा बाय आज तोहरे ऊपर। या तो चुप्पे मारे हमार पैसा लाके दे दियो आज। हम का जानी तोहार रुपया, हम तोहार रुपया लेके यहाँ घूमी थे, हमरे ऊपर इल्जाम लगावत हो चोरी के। बस चिंटू बप्पा बस, अब जौन बोले ना बताइ दीत है, और झूठ तो बोले ना, नहीं तब्बे चलत हन मौलाना किहाँ। अब्बे अंडा काटब, तब्बे दूध का दूध, पानी पानी होइ जाए। तो अब्बे जाने रहे तू, या तो चुपचाप मारे हमार पैसा लाइके दइ दिया आज। तू ही हमार रुपया लइके गया है, और झूठ तो बोले ना, तोरे आजकल बहुत उड़त बा पैसा। देखी तहन कि उनके सुखे के धारन का कहूँ चाय, कहूँ समोसा, कहूँ कुछ कटावत है, कहूँ सुखे का, कहूँ झगरू काका का। तोरे कहाँ से आवत बा रुपया? तू 5 पैसा तो कमाते नहीं, तो आखिर तोरे रुपया आवत कहाँ से बा? एक ही हमार बेटा बा, एको रुपया छुअत ना कहूँ जुटे उठे। काहे नहीं चाही, पर तू हाने घर के आए, लेकिन आज तक हमका परख चुकी है कि एको चवन्नी नहीं उठावा तू कहूँ से। जो कहूँ पावत है कहते, "अम्मा लिया ये पैसा धरा रहा।" आज तक 1 रुपया कमाई नहीं दे हो, कहूँ नैहरे जाई, कहूँ ननियरे जाई, कहूँ 5 रुपया, 10 रुपया पाए थे, तो बटोर बटोर के धरे रही थी, और तू हमार लइके चोराइ के चला जात है, उड़ावत है अपने माई दादा पे। चुप्पे रहू मोटका धौला, हम एको रुपया लेहे ना है, और तुका अंडा कटावे बा ना, जा चाहे अंडा कटाओ चाहे बंडा कटाओ, जो हम लेहे रहबे तबे तो हमरे ऊपर आए, और जब हम लेहे ना है तो कहाँ से हमरे ऊपर आए? आई जाओ बड़े जने, काहे सबही चिल्लगहार मचात हो? गाँव के आरी टोला सब देखे। अब इहे कहे कि हाँ, इनके घर में मसदुआ चोरावत पैसा। अब बड़े जने ले हुआ तो दइ दियो चुपचाप मारे, हाँ, घर के बात घर ही में रहि जाए। कहाँ से दे दी पैसा, हैं? जो ले वही तबे तो तू और चढ़ावत यहाँ उनका, हैं? जो हम रुपया लेहे ना है तो कहाँ से दे देगी हम? ज्यादा चौचियाए ना चिंटू बप्पा, बताइ दीत है, समझे नहीं? तुहिन जो रहा बिस्तरा बादी में उठा है, और तुहिन का हम वैसे झांकत रहे ने गौ खवा के, तुहिन भात है पैसा, हम तुका देखे रहे ने, हमार पैसा लाइके दे दिया चुपचाप मारे। अच्छा, जो देखियो तो काहे ना कहियो कि हमार पैसा काहे लियत है? तो हम जान नहीं पाए हैं, हम जानी बीड़ी तमाकू धरे है, उहे उठावत है, नहीं तो हम रोकित ना। अब अब्बे जाब, अगर तू हमार पैसा ना दिया ना, तो आज अब्बे हम जाइत है मौलवी साहब किहाँ, अब्बे जाब अंडा कटाउब, तब देखा तोहरे ऊपर का होत है। भाई देखा, एक तो चोरी ऊपर से सीना चोरी, एक एक रुपया हम धरे रही थे, हमार चोराई लेती पैसा कटाऊ, लेके चला जइहें फूंक दइहें अपने नानी माई पाए। उनका लाली लिपस्टिक बिंदी देखो ना, तब हमार पैसा चोरा चोरा लेके जात ही। कहूँ हमार पायल बेच लइहें, कहूँ बिछिया बेच लइहें, धरे रहबे। आज तक नाही भवा बाकी हाँ कि लोहे के मुंदरी बनवा के दइ देहे हुए। ये सस मनसेधू मनसेधा, जाए चूल्ही भार मा। ऐ जाओ बड़की जिज्जी, जब इनके जेबी में एको रुपया हइये नाई ना, तो का इनके सकलिया देख के केहू आए इनसे बतियाए? जब मनई के लगे पैसा कौड़ी रहत है, तो बहुत दोस्त यार मिलत हिन, सखी सहेलर मिलत हिन, और जब जेबी में पैसा नाई रहत है, तो केहू बात नाई पूछत। ये खुदे दूसरे के लूट लपाट लेत होइहें, इनसे के ले। अच्छा ललका, तू हियाँ चली जा, तुहिन आग लगावत यहाँ हियाँ, और घी जौन है आगी में घी डारत यहाँ, जौने और भपके, और तू अब हियाँ चल दी अब सीधे। हाँ, वनही तो आगिया लगौते हैं, जे कही दिए ना तो मिर्चा लागत बा तोहरे, मिर्चा लागे, हमार रुपया लाके सीधे दइ दे चुपचाप मारे, ओकरे बाद जहाँ तू का जाए को छिंद होई जा तू यहाँ से, तो हमरे आँखी सामने देखाए ना पड़े, लेकिन हमार रुपया लाके दइ दिया बस। ए भवानी पर आई, तोहरे सबके बीच में तो बोले लायक नाई ना। बड़े जने तू बहुत खराब है, लेकिन आज तो हम तोहका जान गए बहुत अच्छे से और जाइत हैं, लेकिन जिज्जी पैसा जो लेहे हुआ ना तो लाइके चुप्पे मारे दइ दिया। इतना पिरात बा तोहरे तो तुहिन लाइके दइ दिया ना, का जाने तुहिन लइके चली गई हुआ, आए के हरदम जिज्जी जिज्जी करत बैठी रहत ही। हाय रे मोरी मैया, हाय रे बपई, अब अपने ऊपर आई तो हमरे ऊपर लगावत है इल्जाम। अच्छा ललका, तू बहिनी जा अपने घरे, बादी में आयु। अब इनके पहिले हम हाल खबर लइ ली, तब हम तोका बताउब बादी में। ठीक है बड़की जिज्जी, हम तो जाते हैं।